चल हमार खेत गोड़। गोड़त ही मालिक। ये पूरा गोड़े के बा। ठीक है मालिक। ये सुन ले, अरे एको कोन बच गई गोड़े से ना, 1 रुपये न देब। ठीक है मालिक। पूरा कोन गोड़ा, पूरा सब कुछ गोड़ा, जितना खेत में पूरा इतना। लागत बा हम आज सही दिवाली मनाई न पाउब, पैसे नहीं मिले। गोड़ा पूरा, एको छूटे के ना चाहिए। ठीक है मालिक। यही लखा, एन्ना पगलइ गया का? मालिक, रच तोरे ऊपर माटी चला का, का होइ गया? का होइ गया? जान देता बड़वार मनई ही, तोरी इस गरीब से हम माटी खाब। आज दिवाली है, घरे में एक्को रुपया बा नाहीं कि दिवाली के दिन अपने लड़के बच्चन के पड़ाका वड़ाका लाइ दे सकी, अच्छा अच्छा मिठाई लाइ खियाए सकी। और हम बस बस दिन फटहा चिटहा कपड़ा पहिरे बाटी, जे देखत ते हंसत के भिखारी भिखारी जात बा। का बताई, जाते ही आगे वाले गाँव देखब कौनो अच्छे इंसान मिल जाएंगे, उनसे थोड़ा गेहूं चाउर मांग के जा बाजार में बेच आउब। और ओकर जौन पैसे मिले हमें, ओकर लाइ के अपन लड़के बच्चे के मिठाई खियाई देब। ओकरी बाद हम कपड़ा नया नया ले लेब, पड़ाका वड़ाका सब खरीद लेब। का बताई, बहुत गरीबी बे। जाई देखी अगवा। बरस के बरस दिन गाँव जात ही भीख मांगे, देखा के भिखिया हमका देत कि नाय देत। हे भगवान, हम तोरे भरोसे जात ही भीख मांगे, हमका अच्छा खासा भीख देवा देहा, ताकि हम और राती के अपन लड़के बच्चन साथे खुशी से दिवाली मनाए सकी। ठीक है भगवान, जात ही भगवान, तोरे भरोसे जात ही भगवान। लाओ लाइनमैन के लगा फोन करके बुलाए ली। हेलो, का यार लाइनमैन भैया, 50 दाएं फोन लगाओ तो एको बार फोन उठाया नाहीं। यार हमरे खियाँ एक लाइट खराब होइ गई, चला उते बनाइ देते हैं। ये साथ दिवाली है का, यहाँ वहाँ पे दिवाली मनाओ? लाइट ओट लगाए सारे कुल खराबे रह गए का वहीं में? कब आउगे सजवा के? ठीक है, पक्का के बात करते हैं ना। ठीक है, आग बनाई दे है। ठीक है, ठीक है, ठीक है, संझे जरूर आया। ठीक है। मालिक, मालिक यार, भीख दे देते हमका। का हुआ है बतावा? भीख दे देते मालिक, भीख। कुछ नहीं मिले, भागा यहीं से। अरे यार मालिक, भिखिए दे देते हैं आज दीपावली, ताकि हम आप भर पेट खा ली खाना और दीपावली अच्छे से मनाए लड़के के साथे। यार तू सब सवेरे सवेरे चला आथे मूड खराब करे, भागा यहीं, तो कुछ न मिले। यार मालिक, गेहूं दे दे, उड़द दे दे, कुछ तो होए, धन वनवा दे दे ना। कुछ ना मिले, भाग यहीं से तू। यार मालिक, चला आवा से। दे दे मालिक यार, दे दे, हम जाके बेच के कुछ खरीद लेबे यार मालिक। धान दे जाके बेच लेबे। और का मालिक, बेचा भाई यार, कुछ खरीदे के बा मालिक। एक काम करे तू, सबेरे से लेके संझा तक हमरे खियाँ जितना काम है, जितना कहा उतना करा। ठीक है मालिक। तब जाके पैसे देब। ठीक है, ठीक है, का करे के बा? चला बतावा तही ने। चला। चला। आवा। मालिक। का हुआ है? कमवा कुछ ज्यादा हमका पैसे दे दे है। का करे? यार मालिक, हमका दिवाली मनावे के बा आज। यार तहार दिवाली मनावे के ठेका ले ही, जवन काम में चला काम करा, पैसे 1 रुपये कम रहे, ज्यादा ना रहे। चल हमार खेत गोड़। गोड़त ही मालिक। ये पूरा गोड़े के बा। ठीक है मालिक। ये सुन ले, अरे एको कोन बच गई गोड़े से ना, 1 रुपये न देब। ठीक है मालिक। पूरा कोन गोड़ा, पूरा सब कुछ गोड़ा, जितना खेत में पूरा इतना। लागत बा हम आज सही दिवाली मनाई न पाउब, पैसे नहीं मिले। गोड़ा पूरा, एको छूटे के ना चाहिए। ठीक है मालिक। यही लखा, एन्ना पगलइ गया का? मालिक, रच तोरे ऊपर माटी चला का, का होइ गया? का होइ गया? जान देता बड़वार मनई ही, तोरी इस गरीब से हम माटी खाब? माटी फेंके जुटे हैं। पूरा कोन गोड़ा, कुछ छूटे के नहीं चाहिए। ये सुन ले, हम जाते कुछ देर में फिर आवत है। ठीक है। अरे लखा, अगर पूरा गोड़ ले हो ना, चाहे दुआरे गोबर फेंके के बा। ठीक है मालिक, चला। चला आवा। चला। आवा। चलिए, अब हम गोबर फेंक दी, ओकरी बाद फुर्सत होई अब कामे से। तो हम जाब खुशी खुशी दिवाली मनाओ परिवार के साथ। मारू जिन, खड़ी रहू। अब गोबरा फेंक दिन बाटी, चली मालिक से पैसे लै ली, जौन हमहूँ राती खुशी खुशी दिवाली मनाए सकी। चली। मालिक, मालिक, अब तो यार पैसो दे दे मालिक, तहार पूरा काम कै दिन बाटी मालिक, अब पैसो दे दे मालिक। पूरा काम होइए? हाँ मालिक, पूरा काम होइ गया, पता है। एको ना छूटे बा ना? एको ना छूटे बा मालिक, अब तो पैसो दे दे। ठीक बा, ला 200। बहुत अच्छा मालिक है तू, बहुत अच्छा है, भगवान भला करे मालिक। यार पर मालिक, इस 200 रुपया हमका दे दे बाटे। कितना कमवा करे, 200 ना दी? यार मालिक, 300 और दे दे ताकि 500 हो जाए और हम दिवाली खुशी खुशी मना सके लड़कियों के साथ अपने। चला ठीक बा, दे देते ही। जा बढ़िया से मनाया। बहुत अच्छा है मालिक, चलते हैं मालिक। ठीक है। चलते हैं मालिक। ठीक है, जा। हम जाए खुशी खुशी मना ली। ठीक है। भगवान दा भला करे मालिक। हमारा तो ऐसे भला होत बा, आपन भला करावा।